देखा माता जी, आज का जमाना ऊ है कि लड़की लड़का का देख ले और लड़का लड़की का। जब दूनों का परसिंद रहा है, तब महतारी बाप कुछ आगे बात चलावें। देखा भइया, बतिया तो तू ठीकै कहत हा, कौनो गड़बड़ बात नाई है, लेकिन अब वह जुग जमाना नाइन, ई जमाना यह लदिगा। अब तो लड़की लड़का परसिंद करिहैं आपस में, माई बाप कुछ ना बिगाड़ सकते हैं। हाँ, बिल्कुल सही कही आप, एकदम सही कही। ऐसे एक बात कहब, आपका हमरे बारे मा जवन कुछ पूछे क हुआ, आप पूछ सकत हैं। मने हम एक चीज पूछी, माफ करिहैं हमका, कि जैसे माई धिया गौनहर, बाप पूत बराती, यह दू जन का लइके आया है, अपुआ और अपुआ बेटउआ का लइके आया अपने, तो लड़कवा के बहिन, महतारी, चाची, पितियानी, भौजाई, भाई और केउ ना आया, चाचा पिती, का बात है? देखा पड़ाइन, बात साफ ही है। हम दुई जने आएन हैं, जब हमरे लड़का का लड़की फाइनल पसंद हो जाए, तब पूरा फैमिली अइबे देखे। अबहीं जब भइया ई हाँ कहि दिए, बिटिया तोहार हाँ कहि दिए, तब ठीक है। आई लद के टरक भर मनई, तोहरउ खर्चा हुआ, हमरउ किराया भाड़ा लागे गाड़ी करी। हम यका नाय उचित समझित। एक सरसरी नजर मा देख लेवा चाहित, यही बिना हम कुछ लई के ना आएन कि ना हमार खर्च हुआ ज्यादा, ना तोहार खर्च हुआ ज्यादा। लेकिन ई कहावतिया त आपो के ऊपर लागू हुआत है। मान ल्या, हम अपने घर के मनई ढेर लइके आइत, गाँव हहुआर हुआत, बिटिया देखे जात है, तो खर्चा बर्चा हमरा ढेर लागत, बिटिया का जैसे इनके अंगूठी मंगूठी सब लावे का पड़ता है। गाँव हहुआर हुआ, तब वही फाइनल हुआ है कि ना हुआ है। लेकिन आपके घरा के देवरान जेठान या आपके घरे कौनो आदमी नाई देखात हाँ, जैसे बात करी हम। अरे, हमरे घरे जौन देवरान जेठान हमार ही, वह लाग ही खाबे पानी मा। अबे सब अइहैं आपके लगा। और जौन हमरे घर के मर्दे के बात करत ह, आप अचानक से आई गए, वह माला जपत हैं बैठ के, तब 1.25 घंटा वह जाप करत हैं। अब जाप उनके वही 15 मिनट कुल बीती है। हम गए त इशारा किहे कि जाए के कहि द्या कि सबेरवा 10 बजे अवैया रहे, आवत आवत 12 बजाए देहे। त जा, तब तक तुहिन सब बैठावा उठावा, पूछताछ करा। और एक बात और यह है, सुकुले का जाना कि जतनी योग्य हमरे घर के मेहररुआ यहाँ हर मामले के लइके, उतना हम पुरुष वर्ग का ना जानित। अब हमरे न घरा ई लागू है कि सबके घरा। अब नाय, नाय, अब संसारवा मा स्त्री ज्यादा काबिल हुआन जात ही, पुरुष हमेशा पीछे। बस यह बियाह तय करे मा पुरुषे ज्यादा आगे हैं, लेकिन यहू मा अब जब तक स्त्रियन का हाथ नाई रहत, ना तय होत है। और जब आप आइन यहाँ बात करे, तो लड़कवा से हमरे जवन पूछे के हुआ पूछ लें। अब रही बात खेती बारी, तो हम कहा पाँड़े का बताई दियब, अब कहा तुहिन का सबका बताई दी। हमहिन सबका तनी एक बार बताई दियो भइया। पाँड़े तो गवे रहा होइहैं, जब सुने होइहैं कि उनके 52 बीघा पुदीना है, तब्बे गा होइहैं। खेती बारी हैसियत जाने के बाद लड़की वाले जात हैं उनके दुआरे। वैसे आपके लड़कवा काव करत है? हम ई चाही थी कि लड़िकवा काव करत, यह प्रश्न का उत्तर लड़िकवा खुद अपने मुँह से दिया है। और रही बात ख्याति का, 25 बिगहा है हमरे यहाँ, जोतास, बगिया बीरव का गिनती नाहीं ना। चार ठो भैंस दुआरे बंधी है हमरे मर्रा, दूध दही का घर मा कमी नाहीं ना, अनाज पानी का, ये का सबका इंतजाम, साग सब्जी दाली के कौनो कमी नाहीं, सब बोआई थी, सब खेती में हुआ था। हम हमार मलकिन मिल के लाग रही तो हमा दूध जान ला कि बहत है, चार मर्रा लागत यहाँ अम्मा। दूध बेचबो करित, खाबो करित, अगर नहावा चाही तो नहाई लेई। बताओ बेटवा, तू का करत हा? वैसे तो हम एमए कंप्लीट करत ही और साथे साथे एक स्कूले में पढ़ाई थी, बीएड करत ही। अच्छा अच्छा, टीचर बने के इरादा है तोहार। चला भैया, खेती बारी घर दुआर तो तोहार ठीक है, लड़कवो पढ़ा है। अब हम ना जानी, जानो सोरहे में बतावत है, सोरहे में है। और लड़किया जब तक लावा बहिनी इनका देखावा, और उनका माला जब जप लेइहें तब अइहें। देखो अम्मा जी, बाबूजी तो जाते रहते हैं, उनसे बातचीत कई बार हो गई है, लेकिन आज आप लोगों से बात हो गई, ये बहुत अच्छी बात है। और हम ये चाहते हैं कि लड़की आ जाए, उसी से दुई चार प्रश्न पूछ लें। कुछ हमारी अम्मा के प्रश्न हैं और कुछ हमारे हैं, तो हम भी फाइनल कर देंगे उसके बाद। लेन देन जो है वो तो बाबूजी लोगों के बीच में तय होगा, हमें रोज समय नहीं रहता। आज इतवार का दिन था तो हमने भी सोचा लाओ चले जाते हैं, रोज फोन आ रहा है, फोन पे फोन, देख ही आते हैं। जा हो बिटिया, ले आवा। नमस्ते कइ ला बिटिया सबसे, ये तुहें देखा आए हैं। नमस्ते अंकल जी। आपको भी नमस्ते जी। यही लड़की है आपकी? हाँ, देखत है ना, ये समनवा खड़ी है, लइके आए न। वैसे आप कहाँ तक पढ़ी हैं? 11वीं तक। आगे क पढ़ाई काहे ना कंटिन्यू राखी? अरे, वो स्कूल बहुत दूर रहा ना, और बीच में फैल गया कोरोना, उसी के चक्कर में मुझे भी हो गया था। अच्छा अच्छा, कोई बात नहीं। अब एक प्रश्न हमारी माता जी ने कहा था कि लड़की से पूछ लेना, खाना वाना बना लेती है कि नहीं? खाना सारा बना लेती, सारा। हाँ जी, खाना बना लेती हूँ मैं। सब्जी में कौन कौन सी सब्जी बनानी आती है? आलू, तोरी, टिंडा, भिंडी, कटहर, करैला, सारी। अच्छा, एक बात बताओ, कटहर का जूसदार बनावत हो कि सूखी? दोनों तरह बना लेते हैं। अम्मा ई कहत रही कि पूछा, कपड़ा उपड़ा सी लेइहैं घर भर के, बर्तन चौका खाना ई सब कई लेइहैं? निमहुर काटू नदी गाड़ू नहीं के, हियाँ लड़की देखे आया है कि काम वाली बाई हेरे आया है? अपने माई का कह दिहा जाए के कि काम वाली बाई हेरत है कि बहू, चले जा ना, मुँह रंग देबे। अबहीं बप्पा ना यहाँ, चुप्पे उठा और निकल ले बापू हियाँ से। बप्पा आ जइहैं ना तो मामला और बढ़ जाए। चले जा हियाँ से। पहिले तो इनका पढ़ी लिखी चाही, दूसरे दान दहेज चाही, तीसरे काम वाली बाई चाही। निकल ले हियाँ से। अच्छा किहा अपने माई के लेके ना आया ना, रंग के पठाई तोका माई पूत का। निकल हियाँ से दहिजरा पूत, भाग हियाँ से। हे भगवान, चला बप्पा, नाय तो बहुत बुरा हुआ है। मने अतना लोला है अबहिने से आए, कौनो बात ही नाई है। पांड़े भैया से कह दियो कि स्कूल ना आए रहे। एमा लोला वाली कवन सी बात है? का हमार बिटिया गलत कहिस? जब तुम्हें बर्तन चौका खाना वाली चाही तो पढ़ाई काहे पूछे हो तू? हैं? कुल घर टहलिया यह करे, कपड़वो सिए, खनवो बनाए, बर्तनवो धोए, सारा टहलिया ई करे तो तोहार घर वाले का करिहें? सिर्फ पहुड़े रहिहें जब से जइहें? अपाहिज अपाहिज हैं का घर वाले तोहरे? चले जा, सही कहती है। अगर वह ना आवे ओकरे पहिले नाहीं बवाल होइ जाए। एसे अच्छा तो हमरे सबके जमाने में रहा, न बिटिया देखी जात रही, न पूछा जात रहा, बस लड़िका देख के अब बियाह कइ दियत रहे। अपना का देखत जा, आजकल तो लड़िके नाहीं देखा जात है, बिटियन का यस देखत है कि का करे, काम करवाए के देख ले, लेकिन यह बस ना चलत है। चला बप्पा, चला। देखत हा भइया, ये लड़की देखे आए हैं, इनके तनिको तमीज नाहीं है बात करे के। कटहर जूसदार बनावत हो कि सूखी, यह पूछे वाली बात है। इनके साथे हम आपन बिटिया पठउबे, जूता लइके और मुँह रंगी दियबे। वीडियो कैसा लाग, कमेंट में जरूर बताइए।